सुनाओ जल्दी पढ़ि के बुआ। उहे चाहत ही कि कोइली भौजी हेरे चली आवे यहाँ तक, तनिक भर एक मिनट का कहूँ यहर वहर होइ जाए तो जुरते हेरे लागत ही। ये तो हरामजादी पढ़े नाई मना मा हम, जब नाई सुने तो हम का करी रे? हो देखो, के कहे रहा बुआ तुहा मना मा पढ़े का? जोरे जोरे पढ़ती तो हमहू सुन लिए होइत। चलो हम्मे फिन से पढ़ि के सुनाओ। हाँ। हाय रे दादा, अपना तो सुतारे पढ़ई नाई जानी थी तो औरो। लाओ कौनो बहाना मार के अपन इज्जत बनाए ली, कवन इतना डलची का डर परा है। हम्मे लागत है बुआ सुतारे तू पढ़े वढ़े नाई पावत हो। ये तो हरामजादी, मने ई बताओ रे कि जोरे जोरे पढ़े वाला चीज वही कुल। कहू तो जोरे पढ़ी, गाँव भर सुन लिया, बजान जा कुल तहार। हे हाँ बुआ, भुलाई गए रहन। अच्छा जोरे ना पढ़ो, नाई तो सभे जानी जाई। हाँ तो है। अच्छा बुआ, तो धीरे धीरे पढ़ दियो। दलिद्दरिन अस, हमसे इतना तू छोट हुओ, हरामजादो नहीं के तू पढ़ लिख नाई पावत रहियो। तुहसे केतनो हम बड़ी होई और हम पढ़े लिखे आई और हमरे आगे तू छोटी होई के नाई पढ़ी वहाँ। पढ़ाई लिखे से बुआ हमरे बहुत डर लागत रहा तो का करी। अच्छा बुआ, तो पढ़ के सुनाओ। अरे दादा, गजब नरक होइ गया ना को, आपन बड़ाई करे रहन कि हमरे पढ़ाई आवत है। कै तकुल पढ़े रहियो बुआ कि पढ़ी ले जाए लियो कुल? हरामजादिनियो नहीं के, छोटी गोल बड़ी गोल, ओकरे बाद कक्षा 1 तक 2 जानियो, इतना ही बहुत हमरे लिए। और तू का पूछत हो, तू तो उहो नहीं पढ़े हियो। हे हाँ बुआ, भुलाई गन। अच्छा चलो पढ़ो। देखो बहू, हम पढ़ लिए रहन मन मा, और 20 दाई नहीं पढ़ब जानी कि नहीं। तो जौन जौन मन में पढ़े रहियो, ओका बताई दियो ना, हम सुन ली। देख, पहले लिखा रहा ना, आ अपरक मंत्रा बड़ी, ला, भा, यू, तो कुल जोड़ बटोर के जानत है का होइगा? I love you. O, I love you माने तो हम जानी थे रे बुआ, जवन न जानी तवन बताओ। ये तो हरामजादी जब लिखा है I love you रे, तो वह तो कहबे तोसे का, जौन जानी तौन बताओ, हम लिखे है चिट्ठिया का? अब्बे ढेर रिस लगवैबू ना तो फाड़ के फेंक देब। पढ़े वढ़े उते ना है सुतारे हम्मे लागत है, तब्बे फाड़ के फेंके फेंके करे हो। और हे बुआ, फाड़ के फेंके ओके ना, हम दूसरे से पढ़ाई लेबे, कम से कम जानी तो हर में का लिखे है। यही नाते अपने घर में पूरे केहू के नाई बताने, तू ही बताने कि तू केहू से कहबू नाई। अरे हरामजादो, हम बहुत मूडी मनई है, कहू सकी थे केहू से, यही नाते ऐसा ही हमरे रिस ना लगवायो, मीठ मीठ बोले हमसे, ठीक है? अपने गर्जी अब सुअरियो नीक लागे नी। ये हरामजादो, हम सुअर का थियू? आज वैसे लगे, नाई बुआ, नीक लागेलू तू। अरे बाप, देखो बात बदल ली, जात रही काहे आज वैसे लागत थी, ओकरे बाद बात बदल के कहती नाई बुआ नीक लागत थी। एको अक्षर पढ़ के नाई सुनायो, हमार जीव चिट्ठी में टंगा है। पढ़ के सुनाई देती हूँ, अगर लतियावे लायक रहत तो दहिजरू के पूत अभी गउँवे में लतियाए दी जा कौन है। और जो तो लतियावे वाला कौनो चीज ना लिखे वही तब? अब तो तू ही पूरा पढ़ियो है मना मा, कहत हूँ मना में पढ़न है, तो तू ही जानो कि लतियावे लायक है कि नाई लतियावे लायक है। हाँ तो है। रह दो बुआ, अब तू ऐसे ऐसे कह के कह देबू बिहान पढ़ब, हमें लागत है। नाई रे, रोज रोज इहे पढ़ब का? आज पढ़ के खतम कर देबे। उ पढ़े है ये है मना मा, अब बताओ ही खाली तोका बताई था, ले सुन अच्छा। लिखे रहा ना कि म पर एक मात्रा में, रा पर अ का मात्रा लगाए रहा कि री का। जान ले मा लिखा रहा और रा तो मने जान ले जोड़ के होइ गया मेरा। ये हमें बतैबू बुआ तो हमरे समझ में ना आई। हाँ। तो पढ़ लिख लिए होती चार अक्षर कोरिनियो, जे पढ़े है तो नहीं जिए देबू। जौन मेरे बताए थे सुनो। हम तो एतनो जोड़ बटोर के पढ़ ली थे, तू तो वहू लायक ना हो, तू नए जमाना में पैदा भई तौने पर। हाँ, तब मेरा के अगवा पढ़ो अब। हाँ, मेरा लिखे रहा, ओकरे बाद फिर ओकरे अगवा लिखे रहा ना रे कि रा मा पा ता। जोड़ के बता का होई गे रे डलचिया? ओ देखो, तुहा बतावे के जोड़ के कि हम्मे, जो हम जनबे करित तो हम पढ़ ना लीत, का करे तुहा कहित? हे हाँ, भुलाई गए रे, हम ही बताओ खाए। तो देख, रा मा पा ता, तो जोड़ के होई गे रे तम पर, नाई रे, उल्टा समझ लियन। सीधा हेरियन से पढ़ी, देख, रा मा पा ता, ता मा पा रा, तम्पर नाव है लड़को के रे। अगवा लगाए रहा मियारा, तम्पर, तम्पर है रे। भत्तरे के लाओ बुआ, तू हमें दियो चिट्ठी, तू बउरवा के मार डरबू। ये तो हरामजादी लड़कवा अपन नाव लिखे है और नउवे नाई जनबे तब का हुआ, बात आगे बढ़ी रे। दलिद्दरिनियो नहीं के कचवाए देहु तू आज हम्मे। उ लिखे है, जब देख लिखे रहा मेरा, तो मेरा के अगवा अपन नउवा लिखे है, रा मा पा ता। अब चाहे सीधा पढ़ चाहे उल्टा रे। हे बुआ, सही ओकर रमपतवा नाव है। रमपत, रमपत कुल कहाल है। हाँ, हाँ, ऐसे जौन कहीं दिमाग लगा के तहूँ समझे के कोशिश करू, तब जानो होशियार है, नाहीं तो बउरही बन जाबे। हम पढ़ा करी तो तै दिमाग लगाए के ओका समझे के कोशिश करू, ठीक है? चलो दादा, जान के हमारी इज्जत रह गई, नाहीं तो कहत कक्षा 2 तक पढ़े हूँ, तब्बो नाहीं आवत है कुछ। वैसे ही कहू दाई हम कही भाई। ओकरे आगे रे बुआ, अब तो जानेन, आपन नाव हम्मे बताइस है। दहिजरू आपन नाव बतावत है, जान परत है उनका नउवा हम नाहीं जानित है। ये तोरे कोरकट्टिन के जब जानत रहे तो का करे इतने देर परेशान किए रे? तब तक कह दिए होते सीधा रमपत। अरे बुआ, तुहीं कान का बजाए रहे, उल्टा पढ़ो कि सीधा, सीधा पढ़ो कि उल्टा? हाँ? तब्बे नाई तो और पहिले मैं बताए दिहे होइत। अच्छा चलो अगवा पढ़ो, और का लिखे है? का पढ़े क है? पढ़ लिहे रहन पहिले मैं मनामा, खाली बतावे क है तुहाँ, कह दाई काई? हाँ, हाँ, तो बताओ और का लिखा है अगवा? ओकरे बाद अगवा लिखे रहा ना रे कि सुसीता, सुसीता सेन जैसी हीरोइन गत लगती हो, तो का लिखे है? तब का हम ना लिखे हैं तो तुहैं लिखे हैं? और ई कौन हीरोइन हुए? सुसीता सेन कि सुस्मिता सेन? हे बुआ बाऊ, हम तोहसे नाई पढ़ाई, तू कुल गलते पढ़त हो। ये तोरे दलिद्दरिन के। हे बुआ, आज तू कहियो दाई हम्मा हरामजादी और दलिद्दरिन कही भई हुआ। जब नाई कत्थू लायक है तो कहबे करब। अरे तोका तो वैसे खुश होए के चाही कि जे चिट्ठी पढ़ी पढ़े वाली कोनो बड़ाइया नाई करे, कुल बड़ाइया तोरे करे आए। तब पढ़े वाली कौन बड़ाई करे होई, हम्मा पकड़ा दी, सोचे होई कि थोड़ बहुत पढ़े होइहैं तो पढ़ ले जइहैं। अब आखिर तोहार मुँह कौन हीरोइन से जोड़ दिए? हमार जोड़े लायक है तब जोड़िस। ये जात रहा फिर मुँह से निकरा हरामजादी। अब तो टोक दिए तो ना कहब तोका। जाओ लतियाओ तब, कहत रहो कि लतियावे लायक रही तो लतियइबे। हम्मे तो लागत है लतियइबू नाई तो खुश होई गई, तोहार बड़ाई कइ देस। काहे? तहार बड़ाई ऐसे फूफा करे होइहैं चिट्ठी उट्ठी देके तब तू नहीं खुश होई गई रही होबू? अपना खुश होई गई रही होबू तो ऐसे हमहू खुश होब। हो देखो हरामजादा, हम तोहरे घर ना है, अगर चिट्ठी उट्ठी हमरे लगे आए होत ना ब्याह से पहले वनका, तो जानो ब्याह होई गया और ना होत तब। तुरते हम कह दी हरामी गुंडा है लड़कवा। हमरे लोग के जमाना मा जौन लड़के लड़किन से आँख आँख मार देना रे डलचिया, और चिट्ठी पत्री वाला बात बात होए लागे, तो हमरे लोग के जमाना मा तुरंत लड़की लोग हमरे लोग कही गुंडा है, हरामी है, कमीना है, नालायक है, तब ऐसन करत है। तोहरे लोग के जमाना मा हरामजादो नहीं के हो, देखो कहा थी कि मने ऐसा ना वैसा है। तोहरे लोग के जमाना मा गुंडा उंडा कह के बत्ते होई जात रहे, हमरे लोग के जमाना मा झापड़ पड़त है सीधा। उ ठीक रहा, हमरे लोग के जमाना मा एक दाईं गुंडा उंडा कह दो, दोबारा कोनो ताके कोशिश नहीं करा। तोहरे लोग के जमाना मा एक झापड़ अगर दिहू तो कहियो हियरी की दुई झापड़ भिड़ाई। अच्छा, ओकरे अगवा औरो कुछ लिखा है कि नाई लिखा है? अगवा लास्ट मा लिखे रहा ना रे, अगवा ना मने बदिया मा कि चा, चा पर यहरियन से मात्रवा लाग रहा रे, वहरियन से नाई। चा पर बड़ी मात्रा चा, टा, ठी, ठी पर, थियो पर रे एहरियन से मात्रवा लाग रहा। तो जान ले जोड़ के होइगा चिट्ठी। फिर बिचवा मा लिखे रहा का, और का पर आ का मात्रा लाग रहा रे, तो की होइ जाई कि का, आ, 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 का, मने जान ले का होइ जाई, तो लिखे रहा चिट्ठी का। फिर लिखे रहा जा, ब पर मात्रा बा, ब, बजाज। फिर लिखे रहा उल्टी के कि चा, चा पर मात्रा उठाओ ठी। जाओ बुआ, तुमसे होशियार तो हम है, लिखे रहा चिट्ठी का जवाब चिट्ठी, बजाज कहत ही जवाब का। अरे बाप, अगर ई हरामजादी पढ़ाई गई होती तो सही जज बनती, इतनी तेज दिमाग के ही। अब समझियो, लिखे है चिट्ठी का जवाब चिट्ठी। हाँ तो है। अब आगे लिखाई कैसे हम? पढ़वावे का तो तुमसे पढ़वाए लिहन, अब आगे चिट्ठी का जवाब चिट्ठी मांगे है तो कैसे लिखवाई? सल्लहियो नहीं काय, चिट्ठी का जवाब चिट्ठी देबू कि पिंड छोड़ैबू? हे बुआ भाई, सल्लहियो ना कहो, हाँ, अपना देख लो पहले कस लागत हो। हलो बाबू, तू ले जाओ अपन चिट्ठी, तू बात खत्म करे वाली नहीं, बात आगे बढ़ावे वाली देखात हो। लाओ दियो, चार अक्षर पढ़े हुए तो काहे आज पछताइत। हाँ, हाँ, चार अक्षर पढ़े होती हूँ ना, तो का करे, हमें बतइबे करती हूँ, आड़े आड़े गुल खिलौती हूँ। तू चिंता ना करो, तहार चेला हुई बिगड़ब नाई। हाँ तो है।